कौनो निकहंग बाटे कि तुहे लाए के कुली चीज दई गईने? ए दखिनाही, देख तोके खातिर देख गुझिया बनाए बाटी, मालपुआ बनाए बाटी, लई जो खो। लेकिन देख ई मुर्गा के टंगरी आ बियर, ई हमसे मति मांग, ई हमार जान हवे, परान हवे, एके हम नाई देबे। ए बड़की जिज्जी, ढेर नाई, थोड़े दे दे, हमार बड़की जिज्जी, हमार मना राखी लिया। आई गइला झिनकुआ के पापा, आवा, तू दुई घोटा मारी लिया। देखा केतना बढ़िया लेग पीस बनवले बाटी। हाँ, आवा झिनकुआ के पापा, हमने दुनहु जने पी खाई के खूब निकहंग होली मनावल जाई। ले हमार मोटकनवा, त पी अ खो, त मना होली। यही के नाते हम अपने मोटकनवा के नाराज नाई कैली, लाई के दई देहली हमार मोटकनवा जवन जवन फरमाइश कैले, आपन पी और खो आराम से। ए झिनकुआ पापा, आवा है दखिनहिया मांगती बा, आवा सथवा में एक पैक लगाई लेवल जाई, ते अब छान पकाईबे। का बताई हमार भइया लोगन, ई मोटकनवा भैंसिया के हम भला बियर लाई के देइत एतना महंग के, लेकिन त का करी, अकठी ललकी के बहिनी आइली बाय, हमार सढ़ुआइन पदा मिला गइले, बड़ी सुंदरी बाय। एके पियाए खियाए के मस्त कई देत बाटी, आ चलत बाटी सढ़ुआइन के साथे होली खेले। आ संघरिया में दखिनहियो पी के मस्त रही, नहीं त एक न एक चुगली खोसबे करी करौछिया। ए मोटकनवा, अरे आज मने मत कर, होली बाय, दखिनही के पिया खिया, हम लाए के देब तोके। त्या दखिनही, जब हमरे झिनकुआ के पप्पा कहि देहन, त्या बैठ, बैठ, तहु के देत बाटी एक बोतल निकारी के, पैक नाई, बोतल बोतल लागी। ए बड़की जिज्जी, जब से ललका बहिनी के बहिनी आइल बाटिन, तब से ललका बहिनी इधर देखाई नाई देतिन। अपन सब जन के साथे होलियो नाई मनावत बाटिन, पटियो साटी में नाई शामिल हईन। चल दखिनाही, हमने दुई मिला बाटी ने, हम तो अकेला धई के अपन धुनले रहनी। आई गइली संघरिया में, चल अब लगावल जाई चैस। जात हया झिनकुआ का पापा, तनी जल्दिया लवटि आया, हमें आवे के ना परे खोजत खोजत, नहीं जान लिया झिनकुआ का पापा, आज मामिला गरम होई जाई। चिंता न करे हमार मोटकनवा, हम यूं गईनी यूं आईनी है, त खोजे मत आए। एक बात कही हमार बड़की जिज्जी, बुरा न माने हमार बड़की जिज्जी, नहीं त कहबू दखिनाही जौने थरिया में खइला वही थरिया में छेद कइले। यही के नाते हमार बड़की जिज्जी तोहरे भलाई के मारे बताई देत बाटी। जा भतार काटी, तोके तरो त्योहार के दिने, होलियो के दिने तोके नौटंकी सुझाई देले। मने जवन बोले के रहा साफ साफ बोलल कर, नौटंकी का करैली, घुमा फिराई के बतियावैली। ए हमार बड़की जिज्जी, घुमा फिराई के नाई न बतियाइले, तोहसे तनी डरियो लागैले। लेकिन देखा बड़की जिज्जी, अब खुल के कहि देत बाटी, बाड़ू जानिए उहे ललका बहिनी के जौन बहिनिया आइल बाटी नी, ओनही के फेर में ज्यादा रहे ने। अब वहिया गयल होइहे बाड़ू जानिए सढ़ुआइन के साथे होली खेले। जा भतार काटी, कुली नसावा उतारी लेहलू, तनी बियर चढ़ाई के नसा चढ़ावत रहनी, तू कुली उतारी लेहलू है। नाही रे दखिनाही, हमरे झिनकुआ का पापा हमें बहुत माने न, नाई देखती बाटी, जवन जवन हम कहनी तवन तवन लाई के देहने हवे। आ हल्दी पदी लागन तनी हंसी मजाक कइली है त का होई जाई। चल के हमार बड़की जिज्जी अपनी अखिया से देख लिया, अगर हमरे बतिया पे विश्वास नहीं होए त। हाँ, लेकिन हमार बड़की जिज्जी, तनी मौसम बनाए ले बियर पी के, तब न बड़ू जन के कुटाई करबू। अगर बात सही नाई निकलल भतार काटियो त तोहरे कुटाई कई देबे। हम अपने झिनकुआ का पापा के ऊपर शक नाई करित, आज तोहरे कहले से भतार काटियो हम अपने झिनकुआ के पापा के ऊपर शको कई लेत बाटी। तनी हमार बड़की जिज्जी आराम से, आराम से गटका, नहीं त हमार बड़की जिज्जी सुन सुन सुनी चली जाई। तनी आराम से हमार बड़की जिज्जी पिया। का भतार काटियो, दिमाग में टेंशन डाल के आराम से कहती हो पिए के? आज अगर हमें 100 बोतल मिली जाए त हम 100 बोतल पी के अकोर कई देई। ए सुंदरी बहिनी, सुनती है कि नाई? कनवा खोल के सुन लिए, ई शहर नाई है, ई देहात है, देहात। एतना नीन नीन होली के दिने कपड़ा पहिनले बाटू ने, ते अब्बा सढ़ुआइन सढ़ुआइन कहि के ना त खबर रंग लगइहैं। अब बियर पिए बैठली बाटू तू, आ? शहर में कुल चलल, देहात में नाई। का हो सढ़ुआइन, खबर होली मनावत बाटू? को हो ललका, एतना नीक तोहरे बहिनी बा, काहे कहियो नाई बतौलू हमसे कि तोहरे एतनी नीक बहिनियो बा? अरे हम ई तो सोचले नाई रहनी कि तोहर बहिनिया तोहरो से नीक बाय। का करबा बड़ू जने जान के? करबा तू का? हमरे बहिनिया से तुहे कवन लेवे देवे के बाय? आल बाटा, जैसे लगत बा पांच मेहरारू से बियाह करबा। अरे ललका, नाराज काहे होती बाटू? मने का होई गयल? अरे अबकी सढ़ुआइन आइल बाटी, सढ़ुआइन के साथे होली खेले दिया। हमहू अपने सढ़ुआइन के साथे बढ़िया से होली खेल लेई। हाँ जीजा, आओ हमारे साथ में बैठकर बियर पियो। चुप, चुप एकदम जहाँ बाटी, नहीं तो मारा बाबा चश्मा नीचे उतर जाई। अबहीं त नाई जानती यह मनई के बारे में, बड़ू जन के बारे में, कतना रद्द मनई बाटे। गाय भर के जतना सढ़ुआइन के देखी जाए न, पीछे पड़ जाए न। हे ललका हे, जवन तू समझती हउ अइसन कुछ नाई बा, समझलू कि नाई? खाली सढ़ुआइन के साथे आल बाटी रंग अबीर खेले, होली खेले। हाँ, तू उल्टा सोची लेलू। आ जीजा, हम रंग लगवाएंगे। दीदी तुम चुप रहो, किसी के संग होली खेलने नहीं दे रही हो, बस घर में बैठाई हो। खेला खेला भतार काटियो, फिर हमें कुछ मत बोलिया कि दीदी तोरे गाँव के मनई बड़ा रद्द बाटे। ए बड़ू जने, अब रहा दे, हटा त हटा, बहुत रंग लगा भइला। आवा हाई कुल जौन बनल बा खाए पी लिया, अब रहा दे, सढ़ुआइन के साथे बहुत होली खेली भइला। काहे तोहरे संघरिया में नाई खेलत बाटी, तुहे मिर्ची लागत बा? ए बड़ू जने, हमरे अतनी शौकियो नाई धइले बा रंग लगावावई के, समझला? अकथी हमरे है पगलेट बहिनी सहरे से आइली बाय, जौन मार शौकी में रंग लगावावती बाय। बतावा सढ़ुआइन, अवर कहाँ कहाँ तुहे रंगी? ए जीजा, जहाँ जहाँ तोहर मना करे। छुए दे अंगवा, खेले दे रंगवा, आज न तू हमरा के रोका। हमके हंसा के, हमके फंसा के, आँखी में धूर जनी झोंका। अरे, ई मोटकनवा के आवाजिया काहे लागत बाय हम्मे? लागत नाई झिनकुआ का पापा, मोटकनवा है, मोटकनवा, हमरे आँखी में धूर झोंकत बाटा, हमें छोड़ के तू दूसरे के साथे होली खेलत बाटा, आज अब तुहे बतावत बाटी। ये कौन सी मोटी औरत आकर डिस्टर्ब करने लगी, होली नहीं खेलने दे रही है। कोई मेरे साथ होली खेलने आया, वो भी होली नहीं खेलने दे रही है। अरे हमार माई, जेकरे सथवा होलिया खेलती है, वही के मेहरारू आइली बाटिन, बड़की जिज्जी बाटिन, गाँव में सबसे बड़की बड़कवा हईन। अब या तो है जब खुमची है ना मलगा की नहीं तब पता चली, आ तार होली खेलाई कुल अब निकाल ली है। अब तू जनतू नाई बड़की जिज्जी के। देखलू हमार बड़की जिज्जी, अब तो हमरे बात तुहे विश्वास पहुँच गयल होई। देख लिया बड़ू जन का कारनामा। अरे हमार बड़की जिज्जी हमारे अखिया धोखा नाई खा सकती। नीक कइनी, नीक कइनी, बियरवा वाला बोतलवा फोड़ के उठवले अइनी। आज बनवारी के पेटवा में अब्बे भोंकब ऐसे। हाँ, आज इन्हें बताई दे बढ़िया से, आज इन्हें मुर्गा हम बनाई देबे। का रे मोटकनवा एकदम से पगलाई गइली बाटी। मने गाँव का सढ़ुआइन बा, तनी हंसी मजाक कइके रंग डारी देहनी, त का एतना बौराए पगलाई गइली है? का हम लइके भागत बाटी का? ले आ झिनकुआ का पापा, तू बहुत बाटा, हमें छोड़ के दूसरे के साथे होली खेलबा? ले आया अब, हाँ, या तोहर बढ़िया से होली मनाई देत बाटी। ए, देख लिया, हम बैठ के अपने झिनकुआ का पापा के इंतजार करत बाटी। झिनकुआ का पापा आए के गाय के सढ़ुआइन के साथे मकलात हयन। बहुत निक हमार बड़की जिज्जी, कब से हम रोकत रहनी, नाई बड़ू जने मानत रहन, कब से भगावत रहनी। तू भतार काटियो कमी नाई हऊ, जहाँ हऊ तहाँ सन्नाई मरले रहा। हाँ, बलौले बाटू सहरी बहिन के एक बित्ता कपड़ा पहिनावे खातिर, त गाय के मर्दन के नियत नाई बदली। आ? नाई तू साड़ी वाड़ी पहिनवा पावती हऊ यह देहाती में। आय रे मोरे दादा रे दादा, मोटकनवा मल्ली सीनवा पर का हड्डिया करक होई गेल, दिला बैठी गयल, दिला टूट के दुई ठी होई गयल, यक्का दाई मरले के बाद। नीक कइलू हमार बड़की जिज्जी, बड़ू जनी ऐसे हइया हयन, इनके उनके ऊपर डोरा डारत रहन। हमें मालूम नाई रहा दादा रे दादा कि अब की त हमार मोटकनवा हमार होली यह गह मनवाई देबी, हमें मार पीट के हमार अखिया अखिया फोरी देबी। हाँ झिनकुआ का पापा, बुरा न माना, होली बाय। हाँ, जवन कुछ कह दे बुरा न माने, एकदम से आज होली है। चला, चला घर आया, तुहे बताइला बढ़िया से। लई जा हमार बड़की जिज्जी अपने आवारा मरदे के हमरे घर से। लइके जात ही भतार काटियो, अगर नाई परकौतू तो कैसे आवत दहिजरा क पूत। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद। आप सभी को हम सभी के तरफ से हैप्पी होली।